हम कह रहे 1 तारीख के पार्टी देवे के ना। हाँ। देखा, आज हमरे पास पैसा ना हो, हम कहती 31 तारीख के बाद हम 32 तारीख के पार्टी देब, ठीक है? बस, हो गया। 32? हाँ। 32 पैसा ना है, बोला। 32 ना 32 पैसा। होबे ना करे। तब कैसे तोड़ने का No, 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 no. पिनियर पप्पा। ये ना जा सकल। जो, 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 जो। जा थी ना, चिल्ला थे। अच्छा, पिनियर पे जाई इनके कौड़ा दूने। तोर मुँह लगा बेकार है। ए! ए! एहन खाली खेलल है, कौड़ा बटोरे ना जाने। अरे का करत री? बात नहीं साला खा। मर्द यहाँ तो साग खाते। ना मर्द आज हैप्पी न्यू ईयर है। चल आज मुर्गा उर्गा खइबे कि साग। अरे मर्द ये चच्चा पार्टी के लिए ना। चुप। चल। चल। चल, चल, चल। चुपचाप से आओ, हल्ला गुल्ला मत कर। देख चच्चा मरबो करिहैं। आ चल। चल यार, जल्दी चल, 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 चल। अरे, आजा, मुर्गा खा, चच्चा के मुर्गा। अब मुर्गा काट के पार्टी दे। चपा लगी। खुश रहा बेटवा। कैसन आज ना happy new year. Happy new year. आजा हो। हाँ? अरे भाई बतावत है मर्दवा। दूसरा निकल है तू पार्टी मनावत है। कहाँ पार्टी मनावत ही? पैसवा खतम होइ गया यार, ओ दिन गल रहे चक्की पे, कुल पैसा उधर गिर गया, हैप्पी न्यू ईयर कहाँ से मनाई? अच्छा, हाँ, सही कहा। तब कुल मिला के बताए ना है ना? नहीं, कुल ई तो रहन कारण कि चल तो आगे आगे, उन्हें चल अभी आवत है। कौनो मिला के मत बताए यार, कहे रहे पार्टी देवे के, लेकिन पैसा जौन रहल, ओ दिन जात रहे चक्की पे, कुल पैसा वही गिर गयल। देख ले रहे हमहू। उठा मर्दवा नहीं ते। रुका, हम सो तोर खर्चा करब सागर, तू टेंशन मत ले यार। केहू के बताए ना है ना? हैप्पी न्यू ईयर दद्दा। Happy new year. आज तू मुर्गा का पार्टी कहे रहा ना? कहे त रहे बिटिया, पैसा कुल जात रहे चक्की पे, पैसा गिर गयल। हाँ, कुल पैसा वही गिर गयल। अब हम तोहें एक आध दू दिन में मुर्गा के पार्टी नहीं, खसी के पार्टी दे, बकरा का ना। ठीक। करण के ना बताए हऊ ना कि तू यहाँ आवत हऊ? नहीं। ओके मत बताऊ, नहीं तू आ जाई तो काम गड़बड़ा जाई। तू बैठा एठन कृति, एठन बैठा। तोहरा सबके पार्टी देब नया साल पे ना, एक दू दिन के बाद। चच्चा, happy new year. Happy new year. चच्चा, हम कही ना कि तू आ, मुर्गा के पार्टी देवा वाला रहे है। देवा वाला तो रहे यार। हाँ। लेकिन जौन हमरे पास पैसा रहल ना, हाँ। कुल पैसा गिर गयल। नहीं, हमारे पास पार्टी चाहिए, आज हैप्पी न्यू ईयर है। हमहू समझत है यार, ये हैप्पी न्यू ईयर से एक साल तक चली, 2023 तक पूरा। घंटा चली। देखा भाई, जनवरी है, हाँ। जनवरी के बाद फरवरी आई, हाँ। फरवरी के बाद मार्च, अप्रैल, मई, तो हम तो हाँ मार्च में दे देब, 3 महीना। नहीं, एक दिन पर रहा हैप्पी न्यू ईयर। कहिया? आज। 1 जनवरी के ना? आज पर रहा, आज 1 तारीख है। हमहू समझत ही 1 तारीख आज हो। तो मुर्गवा कहिया खियइबा? खियाई। जब हैप्पी न्यू ईयर बीत जाई तब? नहीं यार। तब कब खियइबा? खियावा चाहिए ना। पैसा निकाला, चली बॉयलर मुर्गा लेके आई। 10-20 रुपया हो मन बॉयलर आई। देखी पैसा। हम देसी कह रहे खियाओ, देसी मुर्गा ना। पहले पैसा दिखाओ, हम देसी मुर्गा ना। अरे का नाम कहा था न भाई, पैसा हेराई गयल है, अरे तो यार सागर, तो ही समझाओ मर्दे नहीं तो। हाँ, मर्दे कह पार्टी देवे के, मैं पार्टी देंगे, तू चुप रह। पैसवा रहता है, पार्टी खूब देते हैं। तू हमरे बीच में जिन बोला, हम पार्टी चाहिए आज। ये ना यार, केहू आदमी की मजबूरी ना समझ सकते हैं। और बच्ची तनी बैठी थे। घसका। अब कहिया पार्टी देबा? 32 तारीख के। 30/2? हाँ। 30/2 तो बीत गल, 32 तारीख, 32 भाई, दीना ना होत। हर महीने में एक दिन 32 तारीख होला कि ना होत? 31 होला, 32 ना होत। 30 और 1। हाँ। 31 होइ गयल। हाँ। और 30 और 2 जोड़बा कितना होई? 32 होइ गयल। तब 32 तारीख के तोहार पार्टी देब। ठीक है, काल 31 रहा। हाँ। आज 32 ना हो सकत। हो जाई। तब एक देखा, पार्टी ना। जौने दिन 32 तारीख आई, हाँ। वो दिन हमरे तरफ से बकरा के पार्टी। आज हाँ, 32 तारीख, आज बकरा पार्टी। सागर, आज बकरा पार्टी। सुना, तोरे कहले ना होई। देखा, 1 जनवरी हो आज। हाँ। 1 जनवरी हो ना? हाँ। 2 जनवरी आई, 2 जनवरी के बाद 3 जनवरी, ऐसे ही 20 जनवरी, ऐसे ही 25 जनवरी, 28, 29, 30, 31 जनवरी आई। नहीं, आज तो हम पकड़ा। 31 के बाद का आवाला? 32। 31 के बाद का आवाला? एक। 31 के बाद का आवाला? 32। हाँ, तो 32 तारीख के पार्टी देब। अच्छा। माना कि 32 तारीख होला? हमारे पास पार्टी चाहिए। करण, केहू के मजबूरी पार्टी देब यार। हाँ। पार्टी देब, लेकिन कै तारीख के सागर? 32 तारीख के। हम सागर के सामने कहा थी, कृति के सामने कहा थी, करण के सामने कहा थी, हम 32 तारीख के तोहर सबके और जे जे बाकी है, नहीं। सबके देब पार्टी। हमें तब ये पार्टी चाहिए। करण, केहू के मजबूरी समझा कर यार। तू सागर समझा यार, चुप रहा। तू सागर समझा ना। चुप, हमरे बास में टांग जिन लड़ाओ। बास में? बाद में। अच्छा, बाद में। हाँ, बास में नहीं, बाद में। टांग जिन लड़ा, मारब। चुप, हमने कही चुप। बास में। चुप, चुपचाप बैठ। हम तो सरवा लगत है फंस गए, का कही के इन्हने पार्टी बदे। आज तो हमें पार्टी चाहिए। चक्कीदार का कह रहा? कह रहा कि मुर्गा और खमवा थोड़ से कह रहा। आज तो हमें चाहिए तो चाहिए। खम्भा तोहर सबके ना कह रहे, हम कह रहे कि तोहर सबके हम पार्टी देब। हाँ। लेकिन खम्भा हम ना कहे ही। कहे रहा। खम्भा बड़वारन के कहे ही। अरे, उ दिनवा जब गोरा के सब रहे, तो उ बैठला कह रहन कि थोड़ थोड़ तो उ सब ले ले, हाँ। अच्छा, उ सब कहत रहन, हम ना कहत रहे लेकिन। अब बाकी हम तो चाही तो चाही। जे भी कहे वो, तोरा आदमी रहन ना। यार, करना तो ना मान। कुछ तो कुछ कहीं करना है, हटाव पड़ी। करना तो ना मान। देखा यार, महीने में एक दिन 32 तारीख आवाला, तू समझत ना है बात के। ना आवत। आवाला। कौनो लौकातो ना हन यार। ये भाई एक मिला लुका दो। शिवा, शिवा या भंटिया हो या शिवा हो? कौन हो, शिवा हो का? देखा आवत शिवा हो, आवत। अच्छा। अच्छा। अब आई शिवा फैसला करी। हाँ, चला। ठीक है, अब शिवा फैसला करी भाई। ठीक है। हाँ, उन्होंने आवत है ना, वो उन्होंने फैसला करिए। अच्छा शिवा, तू आ गया ना? हम कह रहे 1 तारीख के पार्टी देवे के ना। हाँ। देखा, आज हमरे पास पैसा ना हो, हम कहती 31 तारीख के बाद हम 32 तारीख के पार्टी देब, ठीक है? हाँ। बस, हो गया। 32? हाँ। पैसा ना है, बोला। 32 ना, 32 होबे ना करे। तब कैसे तोने कहत रहा? मजाक करत है हमें। आई। सागर, 32 होला कि ना? होला भाई। 32 होला। ना होला। ना होला। चुप, चुप, चुप। तू काला है कि आई फैसला करी, तो फैसला कर रहे तू। हर महीने में 32, 31 तारीख होला कि नहीं? हाँ, होला, होला। 31 होला। जब 31 हो सकाला, तो 32 तारीख काहे ना हो सकत? ना होला। ना होला 32 तारीख। अब फैसला हो गया ना भाई, आज तो हमने पार्टी चाहिए। चाहिए तो और चाहिए। हमार तन बता सुना, जन चक्किया तन बोले हमें दू पीस चाहिए। हमें तीन पीस चाहिए, एक लेग पीस। ठीक है, हम तो सब खमवा, खमवा, खमवा। हम तो सब, सुना यार, तीन पीस, चार पीस, जय पीस कहे हैला। हाँ। मुर्गा के तोहर सबके मिली। खसी का। खसी का, अच्छा, खसी का, हाँ, खसी का। बकरा का। ठीक हो। खम्मा। ठीक हो। देखा भाई, हाँ। ई लोग से ना फरियात हो ना। ए, मर्दवा नहीं तो, तू तो खुद पार्टी लेवे लायक ना है यार। आज गैस बनल रहल, काली। गोला बारूद छोड़त है इतना बड़ा बड़ा मर्दवा। गोला बारूद है? और का है ई? गोला बारूद ना। चुप, गोला बारूद ना तो यहाँ से फेंका जैते। रुका, क्या छोड़ती फेंका जाता। ए, बड़ा। बाप रे, इतना तेज फेंका था मर्दवा। ये क्या फेंके उड़िए बा? अरे बाप रे बाप, बस, बस कर, बस कर, नहीं, पार्टी आर्टी बाहर के भखड़े में डाल दे। नहीं, बात। यार, कई दिन के मर्दे कुल्ला करे ना गल है। अब जाने, 32 ना वाला। कितना वाला? 32 ना वाला, महीने में 31 वाला। 31। ए, मतलब जब 31 आ सकाला तो 32 काहे ना आई? चुप रह। 32। बताओ, चुप रह, चुप रह। आई बना कर। तू का ढेर बोलत है, चुपचाप बैठ। अच्छा, झगड़ा झुगड़ी मत करा, बैठा चुपचाप। 25 तोड़ा। सबके पार्टी दे। बड़ी मार मार है। चुप। बड़ी मार, वहू जलक नहीं। चुप। नया साल पे मार करबा तू सब? हाँ यार। काहे से बैठा, जा, जा, नया साल पे नया मार। हमें दू पीस चाहिए, तुम चक्की तर कहे रही, समझे ना? हम कहा थे यार, 32 तारीख के तू आया हमरे घरे, आराम से पार्टी में खाए पी के नहीं, जाए। 32 शोभा ना करत। ऐसा कर, तू यहाँ से भाग। अच्छा। तू भाग। तू एक लड़का है, के भगावत है यार। मार दे, कब से कहती 32 तारीख के हमरे घरे आ, 32 के तो आ। 32 होबे ना करे। 32 ना बा। ए बात का फैसला लकड़ुआ करी। अगर इन्होंने कह देंगे तो हम मान जाब। मान जीबे? हाँ, मान जाब। बोला ना मनबा तो इससे मारब पाड़ पाड़। हमके मरबा? वो नया साल पे नया झापड़ मारब। हमके मरबा? हाँ, नया साल पे नया झापड़ मारब। ठीक हो, ठीक हो, आराम से। हाँ भाई, लकड़ुआ आवत होई कतौ। लकड़ुआ का आवत है, वो फैसला करी। आउ गेल, आउ। देखा, ये लकड़ुआ। आउ गेल। अच्छा, ठीक हो। अब वो दादा करी थी, तनी सम बैठी थे। बैठ जा आराम से। अब देखा, लकड़ुआ बताई। ए, तो यहाँ पे होता। लकड़ू इधर आ। यहाँ होता, हाँ। तू यहाँ लकड़ुआ दे। लकड़ू। मर्द, तूने पूड़ी खाए ना का? यहाँ होते तू। फैसला होई। देखा करण। हाँ, ए लकड़ू। तू करण कहत रहा ना, लकड़ुआ आ गई तब बस वही रहे दे। ठीक हो। देखा, 31 तारीख होला। हाँ। 32 तारीख होला कि नहीं? ना हो। ना हो, ना हो, ना हो। अब बोला। अब तो बाल्टी मिली। ये तो चल। हमार हई ले लेता। चुप। ए, तू कहत रहे रे, 32 तारीख होला? हम नहीं, 31 का तारीख कह रहे हैं। 32 कहत रहे। अच्छा। अरे मत मारा, ए, मत मारा, ए, ए। रुका, रुका, एक मत मारा, ए। ये सुना पहले, ये एक लड़का ऐसा ना कि हमरे तरफ से रहल मर्दवा नहीं था। अब चला, 31 तारीख के पार्टी होई, 32 के ना होई। अरे सर, का हटा भाई? अरे बाप रे, अरे बाप रे। इतना गोला छोड़ा था। देखा भाई। ए, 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 अरे। का करण? हाँ। हम सबके कहा थी, 31 तारीख के हमरे घरे पार्टी हो, हाँ। नया साल का। नहीं। हाँ। आज 1 तारीख का, आज नया साल है। चुप, आज नया साल है, आज पार्टी। आज नया साल। हाँ, सही कहते हैं। ठीक हो, आज 1 तारीख के हमरे तरफ से सबके पार्टी शाम के, ठीक है? भैया लोगन, सबके राम राम, नए साल की ढेर सारी शुभकामनाएं। भैया लोगन, वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो के लाइक करें। और चैनल को सब्सक्राइब करें। और अपने दोस्तों के पास शेयर करें। देखो दोस्तों, बड़का घंटा जरूर दबा देना। नए साल की ढेर सारी शुभकामनाएं।